अरे बिटिया सुनीता, आज तो नाग पंचमी है, खाए पिए का खाए लागी का? हम कही नाग देवता के सब केहू अपन तीनों मिला पूजा कइ दिया जातू, तीनों भौजी कइ दिया ती, तुम कइ दिया तू, तो फिर खाना पीना में लगा लागत। हे अम्मा, हमें का पता, हम तो कहें तुम जानो पूजे करे गया है, तीनों भौजी तो आखिर पूजा करे नहीं गई। हमरे बड़े करेरे के भूख लाग रही, का करी? अच्छा, कौनो बात नहीं, तुम अबे छोटी मोटी है, तुम खाए पी लिहा, खाए पी लिहा। भौजी हरी जब अबे खाए पिए ना हुआ तो कह दिया, तीनों मिला नहाए धोए के, पूजा पाठ के तैयारी कई के पहले नाग देवता के पूजा कई दिए और का। ठीक है अम्मा, भौजी हन का कह दीत है। अच्छा, हम जाइत है तनी खेते कइती जाई, गोरुअन का चारा भूसा कइ आई, खेते में बांधा है, नहीं तो आज तो केहू के निकार हुए ना, त्योहार आए बहन, सब जनी गुड़िया उड़िया पीटे चली जइहैं, फिर झलुआ उलुआ झूले लगिहैं, तो फिर आज केहू के निकार हुए ना। बड़कई जीजी, सासू अम्मा कहे अनुसार सब चीज के सही से तैयारी होइ गई है ना? अब बच्ची, हाँ, हमरे हिसाब से तो होइ गए, अब कथा वथा हुआ यही। तो फिर बड़कई जीजी, तुमहिन कथा सुनावा, हमें सबका कहाँ आवत है। भाई, बहुत समय के पहले की बात है, एक साहूकार रहे हैं। अब साहूकार के सात पुत्र रहे हैं। साहूकार के सात पुत्र रहे हैं, सातों के जब विवाह भवा तो उनके सात भाई बहुरिया आई। और जब सातों बहुरिया आई, सातों बहुरिया रहे लागी आराम से। अब जौन सबसे छोटी बहुरिया रही ही, वह बहुत गरीब घर के रही ही, वह के केहू रहा नहीं। तो एक दिन जौन सबसे बड़ी बहू रही ही, वह सबसे कहिस, "चला चली पीली माटी लावे, पीली माटी लाई तो घर लीपिन जाए।" अब भाई सातों जनी फरुहा तसला लइके चल दिही। अब खेते पहुँच गई, अब माटी खोदे लागी। और जब माटी खोदे लागी तो वही ठैया भाई एक ठैया सांप आवा। और जब अब सांप आवा तो जौन सबसे बड़कई बहुरिया रही ही, वह सांप का मारे जाए लाग, तो जौन सबसे छोटकई रही ही, वह रुक दिहिस, कहिस, "नाही दीदी, मारा ना, मारा ना।" फिर नहीं मारी। और भाई सब केहू माटी लाई लाई के चली आई। अब जौन सबसे छोटकई बहुरिया रही, वह सांप का मारे नहीं दिही, और सांप का मने मन आपन भाई मान लिही। फिर बिहान भी भाई जौन सबसे बड़कई जनी रही, वह फिर पीली माटी लावे का कही। तो अब वह कही कि अब यही आज छोटकई जनी जाए। और सब जनी सोची कि जो छोटकई जनी जइहैं, छोटकई जनी के देखे सब केहू तनिक जरत रही, बड़कई जनी ज्यादा जरत रही। सोची बड़कई जनी, जो जइहैं तिनका आज तो सांप डसिन ले, आज छोड़े ना। फिर भाई तसला फरुहा लइके छोटकई जनी वही ठाई पहुँच गई। और जब वही ठाई पहुँच गई तो वह सांप भाई फिर आवा और फन काढ़ के बैठ गवा। छोटकई जनी का डसै के बारे सोचे लाग। और जो डसै के जैसने करिस वैसने छोटकई जनी कही, "भैया हमका ना काटा।" अब जैसने न भैया कही वैसने न भाई सांप रुक गवा। कहिस, "अब तो तू हमका भैया बोल दियो, अब हम तोहार भाई बन गइन, अब हम तुमका कहाँ काट सकी थे?" तो भाई कहिस, "अब तू हमका भैया कहे, अब हम ना कटबै।" और भाई फिर छोटकई जनी काटिस नहीं, सांप लौट गवा और छोटकई जनी माटी लइके चली आई। अब जो चली आई तो घर में बड़कई जनी देखत ही तो सोचत ही, "वह सांप काटिस नहीं का, इनका डसिस नहीं का?" तो फिर बताई कि हमें डसिस नहीं, आवा रहा, लेकिन कि हम जौन है काटे जात रहा, हम भैया कह दीन, नहीं डसिस। तो फिर भाई अब माटी वाटी जौन लइके आई, लीपा पोता गवा घर दुआर। अब भाई कुछ दिन बीत गवा तो वही जौन सांप रहा है, वह भैया के रूप में उन्हीं छोटकई जनी के ससुरे गवा। कहिस कि हम अपने बहिनी का आने आवा ही। तो सब बहुरिया जितनी रही सब चकित होइ गई, कहीं इनके तो भैये नहीं ना, भैये नहीं ना। तो वह कहिस कि हम इनके भैया ही, कसक भैया नहीं है। तो भाई बहुत देर तक सबका समझाए तो सब जनी लइके जाए दिही, कहीं कि अच्छा लइके जा भाई, जब तू इनके भैया है तो। तो भाई अब छोटकई बहिनिया जब रास्ता में पहुँची तो सोचे लागी कि सही बात यह है, हमरे तो कौनो भैये नहीं है। तो पूछी, "तू के है? हमरे तो कौनो भैये नहीं है, हमका आन के लइ जात है।" तो भाई सपऊ बताए कि तू हमका भैया जब बनाए यहाँ, तब हम तुम्हार भैये ही, तुमका अपने घरे आन के लइ चलित है। अब भाई ये सांप जौन रहे हैं, बहिनियों के लइके अपने घरे पहुँच गए। अब उनके घर में इतना सोना चांदी, धन दौलत, इतना सोना चांदी भरा रहा है, बहिनियों देख के चकित होइ गए। तो भाई अब भयो खूब बहिनियों को देहे लेहे, खूब देहे सोना चांदी से उनका खूब दई देहे में खूब पहिन ओढ़ लिही। अब भाई जौन सपऊ रहे हैं, उनके महतारी जौन रही, एक रोज कही कि बच्ची, हम तनी के घर से बाहर जात हई और हमरे भैया के ध्यान धरी, इनका जौन है कि जरत दूध ना पियायो। तो फिर बहिनियों कही ठीक है। अब भाई वह रोज तो दिए ठंडा दूध, एक रोज भुलाए गई और आगे खौलावत रही दूध, वही दूध दे दिही और वह भाई भयऊ पी लिही, उनके मुँह जर गवा। तो फिर भाई जब सपऊ के महतरियऊ लौट के आई तो देखी जब अपने बेटौनऊ के मुँह जरा, तो फिर भाई बहुत तेज गुस्सानी और उनका भाई दंड दिए कहे लागी। तो भैया समझाए कि हे अम्मा, रहाई दिया, बहिनी से गलती होइ गई, नहीं जान पाई, कौनो बात नहीं। तो फिर भाई मान गई महतरियो। अब भाई कुछ दिन बीत गए तो भैया कहे कि अब भाई बहिनियो के इनके ससुरे छोड़ि आई रहिले ही हैं और खूब सोना चांदी लाई के गए, उनका छोड़ि आए उनके ससुरे। अब भाई देखा, अब जब भाई उनका देखी सब जनी जेठनिया छोटकई जनी का, तो मार चकित होइ गए कि इतना धन दौलत भला गरीब घर के रही, कहाँ से लइके आवत है, पूछे लागी। तो भाई बहिनिया बताई कि हमरे भैया के मारे के धन दौलत यह है, हमका देहे है। तो बड़कई जनी भाई कहे लागी, आखिर इतनी धन दौलत देहे है, तो कहि दिया कि पूरा घर धन दौलत से भर दिए ना। तो बहिनिया भाई यही तिना अपने भाई से बतावे लागी कि हमरे बड़कई जनी जेठान यही तिना कहत है। तो भाई में भयउ और धन दौलत पहुँचवाए देहे उनके घरे का। अब फिर भाई जो बहिनिया उनके घरे पहुँच गए धन दौलत, तो फिर जेठनिया देखी तो कहत है, आखिर जो इतनी धन दौलत आए गई है, ये धन दौलत बहारे झारे के बारे सोने के चांदी के झड़ो तो लागे, खरहरो तो लागे, कि हुआँ काहे से बहारबू झरबू? कहि दिया अपने भाई का कि सोने चांदी के झाड़ुओ खरहरा पहुँचावे। तो भाई फिर छोटकई जनी बतावे लागी अपने भाई से, तो उनके भाई भाई खरहरा पठवाए दिए, झाड़ुओ वही तिना सोने के। अब भाई जब भयउ आवा है तो बहिनिया के एक ठैया हीरा मोती के हार दइ दिही। अब बहिनिया अपने गटई में लिही पहिन। अब जब बहिनिया पहिन लिही तो भयउ चला गए। अब जेठनिया देखत ही हार तो जल भुन जात ही। तो फिर का करी जेठनिया, अब उनसे देखे रहाइस न भय तो गई जौन नगर में राजा रहे हैं उनके महारानी लाए गई। अब महारानी से कही बड़कई जेठनिया कि रानी, रानी, हम आपसे का बताई, हमरे देवरानी के पास यक्के हीरा मोती के हार है, बहुत सुंदर है। वह हार का पहिने के हक केवल आपका है, वह हार केवल आपके ऊपर अच्छा लागे। यही तिना भाई कहे लागी। अब जब रानी सुनी तो भाई वह तुरंत सेनापति का आदेश दिही कि यह नगर में केह के हिम्मत होइगी इतना अच्छा हार पहिने के, हमसे अच्छा, फौरन बुलावा जाए, उनसे फौरन हार मांग के लावा जाए। सेनापति पहुँच गवा भाई छोटकई बहिनी लगे, छोटकई जनी के लगे, और सेनापति मांगे लाग हार। तो फिर भाई अब बड़कई जनी आई, केवड़िया के पीछे चुप्पे से निहारत रही ही कि अब तो छोटकई जनी का हार दिए इनका परे। और यह चीज देख लीस छोटकईवा, देख लीस कि देखा बड़कई जनी जरूर कहि के रानी का बताए के आवत है, तबे तो रानी जानी सेनापति का पठाई। और यह बात भाई जौन है छोटकई जनी अपने भाई से बतावे लागी कि भैया हमार हार सेनापति लइ गवा महारानी के ताई पहिने का। यह बात यही बड़कई जनी बड़कई जेठनिया बताई ही रानी से। तो फिर भयउ कहे तो बहिनी हम का करी, हमार का कौन आज्ञा है? तो फिर भाई बहिनियउ कही, भैया हम चाहित ही कि वह सोने हीरा मोती के हार का हम पहिनी तो हीरा मोती के रहे, केहू अगर दूसर पहिन लिए तो सांप बन जाए। तो फिर भाई भयउ कहे ठीक है बहिनी, जैसन महारानी पहिनिहे वैसने न सांप बन जाए। अब देखा भाई महारानी हुआँ अपने गटई में जैसने न पहिनी वह हीरा मोती से सांप बन गवा। अब रानी डेराय गई, उतार के बहाय दिही। राजा कहे साहूकार के छोटकई पतोहिया जादुइन यहाँ, जादुइन यहाँ, हमरे रानी के ऊपर जादू कइ दिस, तुरंत बोलावा जाए, तुरंत बोलावा जाए। अब भाई छोटकई जनी का तुरंत बोलाए के लइ गवा गा। और राजा कहे लागे कि हार कैसे हमरे रानी के गटई में जौन है कि सांप बन गवा, तो कौनो जादू टोना कइ दिहु। तो फिर वह कही नाही, नाही राजा साहेब, ई हार हमें हमरे भैया देहे हैं, ई हार ऐसा हबे है, अगर हम पहिने रहबे तो हीरा मोती रहे, केहू और पहिन ले तो या सांप बन जाए। तो राजा कहे हमका विश्वास नहीं न, तू पहिन के देखावा, अगर तोहरे पहिने पे अगर ई सांप न बना तो तोहका बहिन हम कारागार में डाल देबे, और जौन है अगर हीरा मोती बना तो तू सच्ची रहबो, अगर सांप बन गवा तो फिर जौन है कि तोहका डसिव ले। अब भाई जब बहिनियो पहिनी तो वह हीरा मोती बन गवा सांप से, और राजा देख के चकित होइ गए। तो फिर भाई अब कहे हाँ तू सही कहत रही हो। अब भाई छोटकई जनी अपने घरे चली आई वह हार लइके। अब भाई बड़कई जनी से फिर देखा देख न गवाई, चाल जौन चली तो कामयाबे ना भई। तो फिर अब वह सोची कि अब का करी। फिर गई देवर लाए अपने, अपने देवर से कही कि भैया तुम यह कबो नहीं सोचते कि आखिर कौन भाई आ इनका इतना दान दहेज देखत है, कतना घर भर देहे है, इतना हीरा मोती के इनका हार दइ देहे है। ये झूठ तो नहीं बोलती तुमसे? यही दिना भाई देवरे कान भर दिही। तो अब भाई छोटके जने गए पूछे लागे, तुम हमसे सही सही बतावा, झूठ तो ना बोलियो कि तुका यह जौन गटई पहिने यहाँ हीरा मोती के हार यहका के दिहिसे? अब भाई बहिनियो बतावे लागी, हमार भैया देहे, हमार भैया देहे हैं। अब विश्वासे न करत बहिनियो रोवे लागी, अपने भैया के याद करे लागी। तो भाई सपऊ फौरन पहुँचे जाए के, कहे का भई बहिनी, का भई? तो बहिनियो बतावे लागी, भैया यही यही दिना के हाल यह है, सबके कहा दी के दिहिस, के दिहिस। तब फिर भाई भयो गुस्साए गए, कहे खबरदार अगर हमरे बहिनी केहू कुछ कहिस तो, यह हार हम अपने बहिनी के दिहे ही हीरा मोती के, हमरे बहिनी का आज के बाद केहू कुछ कहे ना। तो फिर भाई अब जो देखे मैं छोटके जनी, तो भाई कहे कि अब भाई आज जान लीन भाई बहन के प्रेम कितना है, आज जान लीना हमहू, हम धन्य होइ गइन, हम बहुत प्रसन्न ही, हमसे गलती होइ गई, क्षमा कर दिया जा। और जौन है तब से भाई फिर बहिनियों पहिन लिही हार वार। तब से भाई नाग पंचमी मनाई जाए लागे, जौन है कि सब जितनी स्त्री रहा थी नाग देवता का अपन भाई माने लागी। वही दिन से नाग देवता के भाई के रूप में पूजा हुए लाग और नाग पंचमी मनाई जाए लाग वही दिन से। गो माता जी के घी से चित्र नाग के बनइबई, हम आज शुद्ध मन से नाग पंचमी मनउबई। हम आज शुद्ध मन से नाग पंचमी मनउबई। नाग देवता दूध पिए हमरे घर मा अइहैं, हम आज शुद्ध मन से नाग पंचमी मनउबई। नाग देवता दूध जौन लाई है नेका पिए, हमार सबके पूजा स्वीकार करें। हे बड़कई जीजी, अबे गुड़ियो बहावे चले का है ना? हाँ हाँ बच्ची, गुड़िया तो बहावे चला इनका, चला बहिन चला जाए। अब नाग देवता के पूजा कई दीन जाए, चलिन जाए, कुछ बनाए खाए लीन जाए, तो फिर चला जाए गुड़िया बहावे, झलुआ झूले। कि नहीं बहिनी जीजी लोग, आप लोग नाग देवता के पूजा करी कि नहीं करी? हम तो बहिनी हरी कई दीन। अब चली कुछ भाई बनाई खाई, देखी चंपा चमेली हरी आई हुई हैं। बहिनी हरी गोझा ओझा तो काल्हे बनैलीन, वही पूड़ी सब्जी समोसा वमोसा गुलगुला उलगुला आज छाने का है। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरी भाई नाग पंचमी पूजा तो यही वीडियो में देखियो। अब झुलुआ के झुलाई और गुड़िया के फेंकाई अगले वीडियो में देखत जायो। दूसरा वीडियो भाई बहिनी हरी देखे के लिए झुलुआ के झुलाई और गुड़िया वाला पार्ट चैनल का सब्सक्राइब कर दिया जइहें। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी बताऊ जरूर कहिए कथा कैसी लगी आप लोगन का। बहिनी जीजी हरी नाग पंचमी की बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं।